अब जल्दी जल्दी फूल तोड़ लेई, नाहीं तो अब दादा ये एक एक फूल एतना महंग बा, और सब लइ लइ भाग जाई। जल्दी जल्दी तोड़ देई, नवरातन शुरू होइ गए। माता जी का एक्के फुलवा अगर रोज मिल जाई तो बहुत बड़ी बात ही बा। अपने पेड़ हइये नाहीं बा, दूसरे के में से तूरे के परत बा, का करी? आजकल स्थापनो करे के बा, फल फूल के कुल व्यवस्था करे के बा। देखी केहू मिल जात तो थोड़ा भजनियो कीर्तन होइ जात। माता जी आए बाटी, कम से कम उनके कुछ स्वागत में तो गाना बजाना होइ जाए। अरे दादा, जल्दी जल्दी लाओ, तोड़ लेई, नाहीं तो जेकर ई फूल हो दादा, ते जीव ले लेई। एतना हमें बोल डरिहैं, एतना सुनाए डरिहैं दादा, कि हम माता जी को फुलवो चढ़ाई पाप लागी। अरे कलियो तोड़ दिया, नहीं तो बिहान तो इहो तो फुलाई जाई। जल्दी जल्दी कुल तोड़ लियत बाटी, देखब। अरे ए मोर मैया, हमरे ई फूल बताओ ले हाल, हमरे फुलवा कोढ़िया तक तोड़ लियत बाटिउ। अरे बाप रे, देखत हो, ओकरी नइया कुल दुश्मनी बा, फुलवा तोरे नइया दुश्मनी नाई बा। केतना दिन से बोलचाल बंद बा, लेकिन हुए देखो, सच समझ के गजब पूजा करे चली बाटी दूसरे के फूल चोराई के। का भा बहिनी राजदुलारी, का कहती बाटी? अरे ये दुइ ठो फूल तूरत रहन, आज माता जी के कलश का स्थापना करे बा, यही नाते तूरत रहन। एमा कौन दुश्मनी भगवानों के कौन है, चाहे तू लगाए हो, चाहे हम, पुण्य तो दोनों जनी मिली, चाहे जे चढ़ावे, चाहे जेकर पेड़ हुए, ओसे का मतलब बा बहिनी? और का दुश्मनी उश्मनी की बात करती बाटी? दुइ ठो फूल ओकरती सुनाई नाई छोड़ियो। रहे दे बहिनी, नाई तूरत बाटी, जाओ। नाई, ई बात नाई बा जीजी, तू गलत मानत हो। ये कहत बाटी कि बहिनी एका करती तो कहत रहू कि बड़ी दुश्मनी बा, बड़ी दुश्मनी बा। बोलचाल कुछ नहीं, बोलबन करती, वहीं उठ के चली जाती वहीं दुआरे पर के। तो का फुलवे करती ऊ बा, कुल हितईपन बा। तो जो कुल का करती दुश्मनी ठाने हो तो यू करती, लेकिन हमरी तरफ से तो कोनो नाई बा, चाहे तू चढ़ाओ चाहे हम चढ़ाई, भगवान का तो फूल चढ़ावन कौन बात बा। एक मनई पेड़ लगावत है, 10 मनई चढ़ावत है, तो फूले के हमें कोनो एतराज नाई बा, लेकिन हम ऐसे देखें तो बतिया कहत बाटी। अरे छोड़ो, जाए दे बहिनी, दुइ ठो फूल तोड़ लिहन, तौने पे इतनी बड़ी बात सुनाई दिहू, लेकिन कोनो बात नाई। आज भगवान का दिन हो, माता जी नवरात्र बा, चलत बा, माता जी का स्थापना करे रहा, ई नाते चली आन, हम कहला दुइ ठो तोड़ लेई, और नाही अड़हुलो फूलो बजरियो में नाई मिला है। ऐसे इतिया तनका भर भीड़ चलत बा भाई, ये अड़हुलो फूलो माता जी के पसंद बा, यही नाते आए रहन तूरे, और कोनो ई ना सोचो कि हाँ हमार दुश्मनी और दोस्ती की बात नाई रहते हम। अरे जीजी बुरा ना मानो, गलती होइ गई, माफ करो, हमसे बड़ी बड़कवा हो, लेकिन ऐसे हम कहि दिहन, माफ करो। ठीक बा, चलो तो तनिका अपने जेठानी बुलाई लेते, दू ठो बैठ के गाना वाना गाय लीन जात। हे देखो, ये नहु आई गई। चलो नीके बा, चलो सब जनी गाय लीन जात तनिका तो। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। गइलू लुभाई मैया, गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। गइलू लुभाई मैया, गइलू लुभाई। कोठा अटारी मोके मनहु न भावे, कोठा अटारी मोके मनहु न भावे। ऊंचे पहाड़वा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। ऊंचे पहाड़वा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। पेड़ा मिठाई मोके मनहु न भावे, हरे नरियलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। हरे नरियलवा में कवन गुण हो, मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुण हो, मैया गइलू जंगल के शेरवा में कवन गुन हो मैया गइलू लुभाई। जंगल के शेरवा में कवन गुन हो मैया गइलू लुभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुन हो मैया गइलू लुभाई। चलो बहिनी, फूल तूरा गवा गए, ठु गाय लीन जा। अब चलो भजन कीर्तन और कलश स्थापना करबे बाटी। सब जनी तनिका मिलके भगवान माता जी के भजन कीर्तन और कीन जाई, लेकिन पहले कलश स्थापना कैली, पूजा अर्चना शुरू हुई जाए। चलो बैठे जाओ, अम्मा कान कहाँ गई, बूढ़ा, तनिका बूढ़ा के बुलाई अपनी। बहिनी तो लोग बैठे जा, तनिका बूढ़ा के बुलाई ली, पता नहीं कहाँ बाटी, वनही खतवा सोचत बाटी, बड़ी बड़कवा हुए, वनही कलश स्थापना कई देई है। ठीक बा जीजी, हम बैठत बाटी, बुलाई ले अम्मा के। हे अम्मा, कहाँ गई भला दादा? आओ देर होत बा, पंडित जी टाइम बताए रहिन कि टाइम से कलश स्थापना कई देत जाए। अब का करी, कोई बड़ व्यवस्था करत बहिनी, टाइम लाग गए। लेकिन ये अम्मा तो और काम नाई हो रहा, यही नाते कह रहन अम्मा नवरातम बा, 4 बजे उठ के कुल हम तैयारी कई देब, लेकिन अपने हाथे से कलश स्थापना कई देहू। लेकिन ये बूढ़ा के हम काव कही, समझ में नाई आवत, इन्हें नाई पता रहत कि पूजा पाठ करे के बा और तनिका टाइम से नहाए धोए ली। कहाँ पर चिल्लाए डारती बाटी? हम तो नहाए नहाए, तो ये का जानी कहाँ फूल उल लोढ़े चली गए रही हो। हम तो कब से नहाए के यार बार घूमत बाटी कि काव करे के बा, काव करे के बा। जब हम नाई जान के कैसे करे के बा, तब तो ये तो गोरत रहे। अरे अम्मा, ये कहत रहन कि देर होत बा, टाइम होत है, 11 बजे से पहले पंडित जी कहे रहन कि कह के घट स्थापना कह दियो। ठीक बा, बैठो, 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 करत बाटी। जो जो, लेकिन हमें बतावा कि हमें पता नहीं बा इतना कुल। ठीक बा अम्मा, आवे हरियन, बैठो आप। आज पंडित जी बहुत बिजी बाटिन, बताए दिहे रहन विधि विधान, कहीं नहीं से सब जनी कह ले जाओ, ओकरे बाद यहाँ दक्षिणा ले ली है। चलो अम्मा शुरू करो, फूल उठाओ, फूल चढ़ाओ। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। जय माँ जगत जननी महारानी की जय। ठीक बा पतोहिया, अब तू करो, अब तू करो, दिया हुआ जलाओ। चलो भगवान माता जी महारानी आई वैसे अच्छे अच्छे अपन आशीर्वाद दिए, फिर बैठ के सब जनी चार ठो भाव भजन गाय लिए जाओ। आज माता जी का दिन बा। नमो नमो दुर्गे सुख करनी, नमो नमो अम्बे दुख हरनी, निरंकार है ज्योति तुम्हारी, तिहु लोक फैली उजियारी। शश लाल कुमार विशाला, नेतलाल विट्टू विक्रम, रूप मात को अधिक सुहावे, दरस कर जन सुख पावे। तुम संसार शक्ति लो लीना, पालन हेतु अंधन दीना, अन्नपूर्णा हो जो पाला, तुम्हें और सुंदरी वाला, प्रलय काल संहार सदन। तुम गौरी शिव शंकर प्यारी, शिव युग तुम रेश कुमार, ब्रह्मा सूर्य रूप ससुर, तो तुम धारा देश धरो रूप न शिव को अम्बा, प्रकट भई पारी के खम्बा, रक्षा कर प्रहलाद जो हिरण्यकशिपु और प्रजा लक्ष्मण सेना समय से जय सिंह जय हिला तुम महिमा में जाते मातंगी दुमातुन भुवनेश्वर मंगला श्री भरत तरंग छिन्न बाल बधु गुणन कहर बाण सोवान लंगुर विजय कर कर्म कर कर जाको देख काल रवे सोहे असुर जाते उठे सोते निकर कोट में तुम वीरा तुम ने कुंड को शुभ शुभ नानो तुम्हारे मैं शश देते हुए जेके पाप में करो रूप करार काल के उदार से सोई तुम तीसर परिगार संतन पर जब जब भाई सार ना तुम तो अमर भी सोलो को तम में सब बाल में चुत में तुम्हें से जन प्रेम अक्षर का दुख देने को ध्यान तुझे ने जन्म तो को जोगी चुम कहते योग न होवे शक्ति में शंकर आचार्य तो कहनो कामन को जे निज दिन अंदर शंकर को हकाल तो सगरे को ने सगरे बस शरणागति के थे जे एकदम भाई भाई से एकदम को मत कैसे बिन को ना आशा ते से पे सारे भरे सदा सुख जब लगे दे दुर्गा जैसे जो सब सुख सब सुख भोग भर मत देवी दर्शन नहीं करो कर एकदम मन माँ विश्व काली माँ लक्ष्मी सरस्वती शंकर जी पार्वती गणेश भगवान श्री आचार्य बहन की जय हो। माँ जगत जननी महारानी की जय हो। ये इतना देर से कितना बड़ा दुर्गा चालीसा पढ़त रहे रे बाप रे, तोरे पूरा दुर्गा पर चालीसवा याद बा। हे भगवान, कहियो ना पूजा ना पाठ के हो दादा, तोरे तो बहुत मंत्र याद बा दादा। चलो ठीक बा, माता जी के तोरे ऊपर आशीर्वाद बा। सही जीजी, गजब एक सांस में इतना बड़ा दुर्गा चालीसा पढ़ डारियो। हमरे तो अइबे नाई करत दादा, एको मंत्र नाई आवे। ओम ह्रीं दुं दुर्गाय नमः, ओम ह्रीं शिव शीतलाय नमः, ओम ह्रीं दुं दुर्गाय शिव शीतलाय नमः, ओम महादेवे च विद्या दुर्गाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। बोलो माँ जगत जननी महारानी की जय। हे महतारी, जौन कुछ गलती भवे क्षमा किहु, रक्षा किहु महतारी, अपन आशीर्वाद दिहु महतारी। पूजा ध्यान जौन कुछ हमरे समझ में आए ओका किहन महतारी, आशीर्वाद दिहु। जय माता दी। जयकारा शेरा वाली दा, बोल सांचे दरबार की जय। मैया कहवा लगाऊ बड़ी देर, भवनमा में आवा चली। मैया कहवा लगाऊ बड़ी देर, भवनमा में आवा चली। तोहरे बिना मैया, तोहरे बिना मैया मलिया ना आवे। मैया। कजरा गुछत भई देर, भवनमा में आवा चली मैया, गजरा गुथत भई देर, भवनमा में आवा चली। मैया कहवा लगाऊ बड़ी देर, भवनमा में आवा चली। मैया कहवा लगाऊ बड़ी देर, भवनमा में आवा चली। तुहरे बिना मैया, तुहरे बिना मैया कहरा न आवे, तुहरे बिना मैया कहरा न आवे। कलसा सजत लगी देर, भवनमा में आवा चली मैया। कलसा सजत लगी देर, भवनमा में आवा चली मैया। कहवा लगायु बड़ी देर, भवनमा में आवा चली। तोहरे बिना मैया, तोहरे बिना मैया बजजवा न आवे, तोहरे बिना मैया बजजवा न आवे। मैया चुनरी, हो मैया चुनरी सजत लगी देर, भवनवा में आवा चली। मैया चुनरी सजत लगी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगाऊ बड़ी देर, भवनवा में आवा चली। बोलो विंध्याचल माता की जय, बोलो विंध्येश्वरी मैया की जय। हे माता जी महारानी, आज आपके दर्शन करे के मौका मिला बा। हे माई मोर महारानी, आशीर्वाद दो महतारी। बोलो विंध्यवासिनी महतारी की जय। जय माता जी, हे महतारी, आशीर्वाद दिहु माई मोर महारानी। आज बैठ के दुई भजन हम माता जी के ही सुनाई पचरा। आज हमें मौका मिला बा उनके दर्शन करे के। बोलो माँ जगत जननी महारानी की जय, विंध्यवासिनी विंध्याचल महारानी की जय। होके शेर पर सवार मैया ओढ़े चुनरी, ओढ़े चुनरी मैया ओढ़े चुनरी। होके शेर पर सवार मैया ओढ़े चुनरी। विंध्याचल में जाकर देखो बड़ी जोर का मेला, विंध्याचल में जाकर देखो बड़े जोर का मेला। मेले अंदर घुस कर देखो चढ़े नारियल गोला। माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी, हो माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी। होके शेर पर सवार मैया ओढ़े चुनरी। वैष्णो देवी जाकर देखो बड़ी जोर का मेला, अरे वैष्णो देवी जाकर देखो बड़ी जोर का मेला। मेले अंदर जाकर देखो चढ़े नारियल गोला। माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी, हो माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी। ओढ़े चुनरी मैया ओढ़े चुनरी, होके शेर पर सवार मैया ओढ़े चुनरी। कलकत्ते में जाकर देखो बड़े जोर का मेला, कलकत्ते में जाकर देखो बड़े जोर का मेला। मेले अंदर घुस कर देखो चढ़े नारियल गोला। माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी, माँ का रूप है सलोना मैया ओढ़े चुनरी। होके शेर पर सवार मैया ओढ़े चुनरी। हे महतारी, आशीर्वाद दिहु महतारी, रक्षा किहु माई मोर महारानी, सबके रक्षा किहु। बोलो माँ जगत जननी महारानी की जय।